पहली बार हमें देखी ही, तो इहे गाना गाए रही हमार जानू। तब से ई गाना हम भुलाने नाय। अपने जानू के निशानी जान के हम ई गाना याद करे ही। अब 3 दिन होइगा अपने जानू से बतलाने ना, लाओ फोनवा पे बतलाए ली फोन कइके। अरे हमार जानू, फोनवा उठाए लिया। अरे जानू, इतनी देर से फोनवा करत ही, बड़ी देर लगाए दिहू फोनवा उठावे मा। आई हो मोरी मैया, ई कलुआ केसे आए बतलात है जानू जानू कहि के? चुप्पे चुप्पे जाई, थोड़ा नगिचवा सुनी तो केसे आई बतलात है। बहुत दिन पे फोनवा किहे अहा। अब का बताई तुमसे जानू, टहली बूते छुट्टी नाहीं मिलत हमका। और हमरे मोबाइलिया में पैसवा चुक गा रहा है। अबहीं 2 दिन भवा पैसवा मोबाइलिया में डलाएन। अब घर में बड़की बड़की अम्मा सबही रही ही, हम कहेन जाई बहरवा निकर के थोड़ के अपने जानू से बतलाए ली। अच्छा, मोबाइलिया में पैसवा नाय रहा, यही के ताय फोन नाय आवत रहत है। मोबाइलिया में पैसवा नाय रहा, ओका मारेन के करी ताय तू फोन नाय करत रहे। अब बतावा, तू केतना काम में बिजी रहे, 2 दिन होइगा तुमका मोबाइल में पैसा डराए, आज फोन करत है। अब का बताई जानू तुमसे हम, एका जनती नहीं यहाँ 2 दिन से आंधी बहुत आवत है। ई बतावा कल्लू, फोन करे के बात होत रही, बिचवा में कहाँ तू आंधी के बात चलाए देहा? आई हो मोरी मैया, ई कलुआ अपने जानू से बतलात है। बतावा ले, घर से आए के हियाँ बतलात है अपने जानू से। हमरी जान बड़की जिज्जी जनती नाय, बड़की जिज्जी से बतावे के परे ई कलुआ जौने पानी में बाय। अरे हमार बतिया केहू माने ना, दखिनाहू के बलाए ली जहिया उहो सुने। नाही त बड़की जिज्जी कौनो बात मनती नाय। यह कहिहैं कि हमार कलुआ बहुत नीक है, कौनो बात नाय मनती उनसे बतावा तो। यही से दखिनाहू के बलाए ली, उहो सुने तो दुइनो मिला बतउबे बड़की जिज्जी से। कलुआ जौने पानी में बाटे तब मनिहैं। अरे हे दखिनाही, हियाँ, हियाँ एक चीज सुनाई। अरे का वाय ललका बहिनी? अरे ललका बहिनी, तो कलुआ है, फोनवा में केसे बतलात है? अरे दखिनाहू बहिनी, इहे सुनावे के ताय तुमका बलायन है कि आवा सुन लिया, जौन बड़की जिज्जी बतिया मनती नाय कौनो। अरे जानू का बताई, अंधिया में 10 बोरा आम हमरे बगइचवा में गिर गा रहा है। बड़की अम्मा जवन यही कहीं कलुआ एका सब बेच डाव, वही बेचत बेचत जानू 2 दिन से हम बेचत हई, आराम नाय किहेन जानू, सही बताइत ही। अउ आम आज हम बेच भएन, तभो अबहीं एक बोरा आम बचा बाय। अरे जानू, बड़की अम्मा कहीं यहू के लइ जा कलुआ बेच लाव। अब का बताई जानू हम तुमसे, हम कहेन ढेर दिन होइगा हम जानू से बतिये नाय, कहेन जाई बतलाए ली, यही से हम बहाना से निकरेन है बड़की अम्मा से बहाना कइके, बतावा। अरे ललका बहिनी, आई हो दादा, ई कलुआ आई चुप्पे चुप्पे बड़की जिज्जी के चोरी से बतलात है। अब बड़की जिज्जी बड़ी शरीफ बनत है, हमार कलुआ बड़ा नीक है। इहे आय ललका बहिनी, कलुआ उनके बड़ा नीक है। ठीक है जानू, रखत हई फोनवा, फिर बाद में फोनवा करबे, नहीं अब्बे बड़की अम्मा हेरे लगिहैं कलुआ कहाँ गा। चला कल्लू तू बच गए, अपने जानू से बतलायू ले, केहू जनबो न भा। अब चली घरे का, नाहीं त जौन बड़की अम्मा बाटी, और पूछे लगिहैं कलुआ कहाँ रहे इतनी देर। और दखिनहा बहिनी सुनती है कई वक्त ही कलुआ के। अरे हाँ ललका बहिनी सुनत ही। अरे भैया हरो, बहिनी हरो, जानता है ऐसा काम करता, खुदा न जानता। कल्लू कितना दिमागी है। अब चली भाग चली घरे का। अरे, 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 अरे ललका चाची, दखिनहा चाची, तू का करे आई है हियाँ? कितनी देर होइगा चाची तुमका आए? अरे भैया हरो, पता ना, ये दुइनो जनी सुन त नाय लिही हमार बतिया। अरे भैया, ये दुइनो जनी अगर सुन ले होइहैं, बड़की अम्मा से बताए दइहैं। अरे कुछ पूछा ना, आज बड़की अम्मा हमार पिटाई कइ दइहैं, भगवान करे ये दुइनो जनी कल्लू के बात ना सुने होएँ। अरे चाची, बतायो, बतायो, बतायो ना, कितनी देर होइगा तुमका आए, हैं? कितनी देर होइगा चाची? कब से खड़ी है चाची, हियाँ का करे आई रहे चाची? अरे कल्लू भैया, कहाँ मुँहा बाए हा? अरे कल्लू भैया, ललका बहिनी सहिए कहती हैं, काहे के मुँहा बाए हा? अरे चाची, मुँहा बंद कइले है कल्लू, अब तो बताइ दिया। अरे कल्लू, सुना चाहत हा? अरे हाँ चाची, सुना चाहत ही। अरे कल्लू, सुना चाहत है, हाथ लिया सुना। गइला कवन डहरिया भुलाए, फोनवा में पकड़ाए गइला कल्लू। लिया कल्लू भैया, सुना चाहते रहे, हमहू सुनाई देत है। गइला कवन डहरिया भुलाए, फोनवा में पकड़ाए गइला। गइला कल्लू। आया कौने समैया बतलाए, फोनवा में पकड़ाए गइला कल्लू। बड़की जीजी मानत नाई रही बतिया, हमार फोनवा में पकड़ाए गइला कल्लू। जवन मानत नाई रही बतिया हमार, फोनवा में पकड़ाए गइला कल्लू। अब देहे ललका दखिनहा बताए, फोनवा में पकड़ाए गइला कल्लू। अरे ललका चाची, दखिनहा चाची, अरे कल्लू के माफ कइ दिया चाची, अब यस गलती ना करबे चाची, लेकिन बड़की अम्मा से ना बतावा चाची। अरे नाही तो बड़की अम्मा हमका मरिहे, घरो से निकार देइहे, कहिहे जाओ नहीं अपने जानू क लगे। तो हम कहाँ जाबे चाची, बतावा चाची। अरे कल्लू भैया, जौन एतना बड़ा मुँह बा, ओका बंद करते पहिले, नाहीं तो वही मसा वसा घुस जइहें। बंद कइ लेहन ललका चाची। अरे कल्लू भैया, बड़की जिज्जी बात मानत ही नाहीं रही हमार, ई बतिया तो बतवइन के परे, चाहे जवन होइ जाए। अरे ललका बहिनी, अब पेट में सबर नाहीं होत है, चला बड़की जिज्जी के लगे। कल्लू, हमरे साथन चला तुहूँ। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, कहाँ हा, हियाँ आवा। अरे कल्लू, अब तू गया काम से। तूने दी आवाज लो मैं आ गई, तूने दी आवाज लो मैं आ गई। अरे दखिनहा बहिनी, सुनतिया हा, बड़की जिज्जी बड़े खुशी खुशी आए के कहतिया है, तूने दी आवाज लो मैं आ गई। आज इनके पेट भर दिए का है, जौन अपने कलुआ के गलती नाय मानती कौनो चीज में। अरे हाँ दखिनहा बहिनी, हाँ, ठीक है कहतिया हा। का रे ललकी, का आय अड़ियल लगाए है बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हियाँ आवा, हियाँ आवा। हमें पता है तू कुछ मंगई नाई है हमरे घरे। अरे बड़की जिज्जी, का बताई, काहे के हम तुमका गोहरावत ही, वही कलुआ से थोड़ा काम रहा, कहाँ बाय कलुआ? देखियो, हम पहिले जान गएन तोहरे दुनो जनी के कौनो काम है, तबे बड़की जिज्जी के चीन्हत हो। अरे हाँ बड़की जिज्जी, काम तो हइये है, तबे चीन्ही थी, कलुआ के बलावा ना। अरे ललका बहिनी, का बताई, अंधिया आई रही जवन, बड़ा आम हमरे बगइचवा से झरि गा रहा है। वही कलुआ दुइ दिन से बेचत है, बेचत बेचत बेचारा थकि गा रहा। तो आज कहिस कि बड़की अम्मा बहुत हम थकि गई ही, जाई थोर के घूम टहर ली, जीवान होइ जाए। तो वही घूमे टहरे गा बाय। अरे भैया बहिनी हरो, अब लागत है कल्लू कुटाई जइहें। अब कौनो दिमाग से काम लेक परे कल्लू के, तभे बचिहें कल्लू। इनका ललका चाची के दखिनहा चाची का चूतिया साबित करे के परे कि ललका चाची दखिनहा चाची झूठ बोलत हैं बड़की अम्मा। हे कल्लू, अब आपन दिमाग तू दौड़ाए दिया कल्लू। जब तक ये दुनो जनी बड़की अम्मा सच्चाई बताओ, ओकरे पहिले तू घरे पहुँच जा। अरे कल्लू, अब तू खुश होइ जा और बड़की अम्मा के सामने पहुँच जा तुरंत, तभे बेचारा वह नहीं तब बचबा ना। अरे बड़की जिज्जी, गोहरावा कलुआ का। बड़की अम्मा, ओ बड़की अम्मा। आइ गया कल्लू घूम टहर के। कहाँ रहे इतनी देर? तोहार ललका दखिनहा चाची तुमका पूछत हैं। अरे ललका दखिनहा चाची, अबे तोरे दुआरवा से तो आवत हई चाची हम। गोहरउबो भएन चाची तुमका, फिर केहू बोलबे नाहीं भवा तो फिर हम अपने घरे हम चलाएन। आई हो मोरी मइया, देखत है का कलुआ का, केतना झूठ बोलत है दखिनहा बहिनी। अरे हाँ ललका बहिनी, देखत यहाँ दुइनौ जनी अपने आँखी से देखे ही, काने से सुने ही, तौनो पे ई कलुआ झूठ बोलत चला जात है। अरे का रे ललकी दखिनाही, कौनो भूत ऊत देख लिस का, अचंभो खाए गई सोक्का से मुबाए यहाँ? हमार कलुआ तुमका दुइनो जनी के भूत नजर आवत है, जौन एतना बड़ा दुइनो जनी मुँह बाए दिहियो। अरे ललका दखिनहा चाची, काहे के मुँह बाया चाची? बंद कइ लिया, नाहीं मच्छर वच्छर घुस जाइए, माछी वाछी। अरे मोरी मइया, एतना हुसियार कलुआ। कौन हुसियारी केहे है कलुआ रे ललकी? अरे बड़की अम्मा, वही दुइनो जनी काउ बताइए, हमहीं बताइ दिया तई तुमसे। अरे कलुआ, तोका पता बा के दुइनो मिला काउ बतावे आई है, तहीं बताओ, बताओ, अब हमरे सबर नाहीं होत है। अरे बड़की अम्मा, जनतू ना, जौन बगइचा में अतना अमवा गिरि गा रहा, दुइये दिन में सब बेच देहन। अरे, वही के ताईं दुइनो जनी मुँह बाए हैं, होक्का अस कलुआ बेच डाइस अतना आम एतना दुइये दिन में। और जेकर जेकर आम गिरा है, सबका सरत है, केहू के बिका नाहीं, ई कलुआ गजब बेच डाइस। अरे बड़की अम्मा, जौन एक बोरिया अमवा बचा बाटे, वहू गहकी लाग गा है। अरे कल्लू, तू तो घूमे गा रहा है, कहाँ से गहकी वाकी हेर लाया? अरे बड़की अम्मा, घूमे तो गवे रहे हैं, एक जने से फोन पे बात भय, तो उनका 50 किलो आम के जरूरत यह है, तो उन्हीं के दे दिए भाई, वहीं उन्हीं से फोन पे बात करके आवत ही हम। अरे ललका बहिनी, देखतिया है कलुआ दहिजरा के, कैसे बतिया घुमाए दिहिस। अरे दखिनहा बहिनी, ठीकै कहतिया। अरे अब बड़की जिज्जी से केतनो बताए, वो कुछु मनिहैं ना अब। अरे ललका बहिनी, का बताई हम, वही लगवा आवा गा होत है, बड़की जिज्जी के बलाए के लई चला जात, सुनाए दीन जात, देखाए दीन जात, तब विश्वास पड़ जात है। अरे हाँ दखिनहा बहिनी, लेकिन वैसे दिमकवा एतना ना काम किहिस। अरे ललका बहिनी, जानतिया, कुछ बतावा बतावा ना। अब एका कलुआ के देखे रहवा जाए, जब एका देख लीन जाए बतलात, तब आवा जाए, इनका बड़की जिज्जी के बलाए के लई चला जाए, देखाए दीन जाए, सुनाए दीन जाए चुप्पे। अरे हाँ दखिनहा बहिनी, ठीकै कहतिया, ये शायद बताए ना बताए कौनो फायदा नाहीं ना, बड़की जिज्जी कुछ मनिहैं ना। ऊपर से अब्बे अपने दुइनो जनी के बड़की जिज्जी चूतियो बनाए देहैं, चार बतियो सुनइहैं। कल्लू, ललकी दखिनाही तुमसे मिले आई रही, पता ना काहे कुछ कहतिन नाहीं ना। का रे ललकी दखिनाही, हमरे कलुआ आइ गवा, कवन काम रहा है? जौन काम होए पूछ लिया। अरे कुछु नाहीं जिज्जी, कुछु नाहीं, जौन कल्लू कहिन उ बतिया ठीकै है। एतना अमवा जौन बेच डाइन है, अचंभो खान, हमरो चार बोरी आम गिर के धरा बाटे, सरत है। हम सोचेन कल्लू ओहू के बेच देते तो ठीकै रहत है। हे ललका दखिनहा, हमरे कल्लू कौनो आमे के व्यापारी ना हुए कि सबके आमे बेचा करिहैं। वो अपने घरे क आम है, यही से बेचिन ही। ठीक है जिज्जी, फिर जात ही अपने घरे। ए कलुआ खेलिस ऐसा खेल, दुनिया फेल होई गई ना। कलुआ खेलिस ऐसा खेल, दुनिया फेल होई गई ना। देखती है एक नास गाड़े कलुआ का दहिजरा का। दखिनहा बहिनी, अपने सबही जावा जात है, तो ई दहिजरा कैसे सुनावत है, कलुआ खेलिस ऐसा खेल, दुनिया फेल होई गई ना। अरे अपने दुइनो जनी के सुनावत है दहिजरा। अरे जाए दिया ललका बहिनी, अब इनके पीछे लागा जाए, बड़की जिज्जी का आँखी देखावा जाए तो इनका कलुआ के पता चले, जब चार डंडा परे इनके वही चुतरे पे। अरे ठीकै कहतिया दखिनहा बहिनी, ई कलुआ बहुत होशियार है, अब दिमाग से काम लीन जाए अपने दुइनो जनी। देखत है इनका ललकी दखिनाही का चली जाती है मुनुन मुनुन, का जनी का बरबरात। अरे बड़की अम्मा, चवैना वैना लेहे रही हुई है, वो चबात चली जाती हैं।